कि दुश्मन मिलई सबियरे मगर मतलबी यार ना मिलई। मतलबी यार ना मिलई, दोस्त गद्दार ना मिलई, के दुश्मन मिलई सबियरे मगर मतलबी यार ना मिलई। ई कुकुर नोच लियई भल बाटई पर पुलिस के मार ना मिलई। पुलिस कई मार ना मिलई, पुलिस कई मार ना मिलई, कि सज्जन मिलई पड़ोसी मगर झगड़ा पटीदार ना मिलई। अरे भैया, जेतना डेंजरस डेंजरस चीज है सब हमहिन का मिला बा। पता ना पिछले जनम में कवन पाप किहे रहन भगवान, हमें आज ई दिन देखे के परत बा। का हो बनवारी बेटवा, कैसे हियाँ खंडहरवा में आई बैठा हा? का करी छेदी काका, जान लिया इस समय हम बहुत टेंशन में हई, राती में सोई ना पावत हई। हाँ। अरे का भा बनवारी भैया, बड़ा उदास देखात हा, मुँह उहव तहार झुरान झुरान लागत बा, खाना वाना नाय खात हा का ऐसा इत? सुखे बेटवा, हम खाए है कसम, जब तक हम आपन बदला ना ले लेब, हम खाना ना खाब। हाँ, उ सार हमें जेतना मार मारे बा ना, हम ओकर बदला तो जरूर लेब। पहले ई बताओ जा, तोहरे सब पक्का हमार साथ देबा ना? हमें धोखा तो ना दिए जाबा बादी में? अरे नाही भैया, धोखा थोड़ो दिया जाए। अब जिगरी दोस्त होई, हमरे सब पड़ोसी होई, राजू, धोखा थोड़ो दे दिया जाए ऐसे। हाँ तो सुना छेदी काका, आज ओका मारे के हम बढ़िया प्लान बनाए लिहे हई। तोहरे सबका 500-500 रुपया दियब, बस तोहरे सबका हमार साथ दिए के बा, ओका सारे के मार के गिरावे के बा। अरे 500 रुपया? अरे भाई, 500 रुपया में तो हमरे सब ओके सारे खोपड़ी फोपड़ी सब फोड़ फाड़ डराउब। कमाना सा, चलो बताओ तो। हाँ बनवारी भाई, अरे 500 रुपया के ताईं तो हम मर्डर कइ दिए। बतावा कौने सारे के मारे के बा? तो नाव पता बतावा बस, यही लागे चला सारे के मार के गिराए देई। अरे सारे, नाव पता कहत हई, बाद में बताउब, पहले हमार पूरा प्लान सुन लिया जा, काव काव करे के बा, कैसे कैसे करे के बा। अच्छा बतावा बेटवा, प्लानवा बतावा तू। हाँ तो सुना जा कान खोल के। हाँ, संझा के 6:30 बजे वही काली पहाड़ी वाले के रास्ता के लगे, वहीं चल के लंगड़िया लगावे के बा। काहे दुश्मन सार वहीं कहीं आवत है, ओका हम पूरा रूटीन चेक कर ले है। रसरी वसरी लाई के हम रख ले है, चल के बस फंदा लगाए दिए के बा। अरे भैया, तू तो बहुत बढ़िया दिमाग लगाए हा। लंगड़िया वंगड़िया तो हम बहुत बचपने में लगावत रहन, बहुत जने गिराए है। हाँ, तो लंगड़िया लगाए दिया जाए, आ जैसे सार गिरे बाज के, तुरंत ले लठ लठ सारे पीट पाट के वहीं हड्डी वड्डी ओके सारे तोड़ डरावे के बा। चिंता ना करा तू भैया बनवारी, हमरे सब सारे मार के गिराए दिया जाए, ओके टेंशन तू ना लिहा। सही रहे, रतियन सार पहचान ही ना पाई अपने सबका के मारत बा के नाय। हाँ, यही के मारा तो दिमाग लगाए के प्लान बनाए ही। अरे, 14 दिन लाग गा हमें ई प्लान बनावे में। चला बनवारी भैया, फिर काहे देर करता हा? चला चली, हाथ लगाए के बैठा रहा जाए वहीं। अरे सारे भाई, थोड़ी संझा हुए दे, दिना बैठे दे, फिर चला जाए। अच्छा ठीक बा भैया, ठीक बा, संझा के ठीक रहे। यह देखा ही आए के यहाँ बैठा है। चला चल बुला, बापा खाना खाए लिया। खाना वाना हम ना खाब, जब तैसे हम कह देहन कि हम कसम खाए है, किरिया खाए है कि जब तक हम आपन बदला ना लियब, तब तक हम खाना खाब ना। अरे चुलबुलान बप्पा, 3-4 दिन से खात पियत ना है, ऐसे करबा त झुराए के लकड़ी हो जाबा। ओ जीजा, देखत हा, कितना दुबराई गया, आँखिया कुल धस जात बा तोहार। चला खाना खाए लिए चला। रे सढ़ुआइन, जब हम कह दिहन कि बिना हम आपन बदला पूरा किहे खाना ना खाब, तो ना खाब। ए बनवारी बेटवा, बदला तो तोहार आज पूरे कइ दिया जाए हमरे सब। जा खाना खाइ लिए तू पहिले। आई छेदी काका, बदला बदला हुआ था, कसम कसम हुआ था। हाँ, आज बदला पूरा होइ जाए, ओकरे बादे खाना खाब। सुन चुलबुला के माई तही का, सढ़ुआइन तुहू सुन लिया जा तोहरे सब, तोहरे सब की ताई ठीक काम बा। आज संझा के 6:30 बजे बांसे के डंडा वहीं छोल के रखे ही अंगना में। दुनो जनी 6:30 बजे करेक्ट टाइम पर पहुंच जायु काली पहाड़ी के लगे वहीं। वहीं हमरे सब दुश्मन का सारे गिराए रहब, और तोहरे सब आए के तुरंत वहीं बस कूटई लागी, बस ले लाठी लाठी सारे को वहीं आज मार के गिराए देग बा। मतलब चुलबुला बप्पा, बदलवा आज ले लिए बा का? हाँ, हाँ, आज हमरे सब पूरा प्लान बनाए दे है। छेदी काका सुखवा हमरे साथे रही हैं। अरे सब पहुँच के बस कूटई लाग्या, वहाँ देख्या ना। हाँ, सारे का एक्को हड्डी बचे के ना चाही। बदला पूरा हुए के बाद आज राती में बने पनीर पूड़ी अपने घरे। हाँ, तो जौन 4-5 दिन से खाए नाहीं ही, सब एक्के लागे हम पूरा कसर पूरी करब। अरे बनवारी बेटा, मटर पनीर बनवावता तो हमरे सबका बलाया, हाँ, भुलाया ना। हाँ बनवारी भैया, हमहू का बलाई लिहा। हाँ ठीक बा छेदी काका, सुखे, तोहरे सबका बला न्योता रहे तोहरे सबका। बस थोड़ी देर और संझा होवइ दिया बस। अरे वाह झुन्नी लाल, बंगला तो बहुत तगड़ बनवाए ह, माने के परे। यहमा तो करोड़न रुपया लाग गए होए हो। अरे दरोगा साहब, रुपया कमी थोड़ो बा हमरे लगे। अरे दुद्दू बेटवा हमार सऊदिया में कमाता है, सऊदिया में। रुपया गोदाम बनाए के रखे है हम, हाँ। अरे झुन्नी लाल, हमार जान लिया जिंदगी बदल गए, जौन ये एरिया में हमार ट्रांसफर होइगा। नहीं पहिले जहाँ रहन, इहे जान लिया एकदम जिंदगी झंड होइ गई रही हुआँ। बतावत हई, सारे कक्का पैसा घूस पात नाहीं मिलत रहा, लेकिन जब से यह एरिया में हमार ट्रांसफर भवा, तुमसे मिलेन तब से हमार जान लिया जिंदगी बनी जाती बा। अरे दरोगा साहब, बस ऐसे हमरे साथे रहा, देखा तोहार जिंदगिया केतना चमकाई दी थी। अरे अगले इलेक्शन में हम चुनाव लड़े वाला हई, हाँ, अब नेताई हम करे सोचत हई। बस ऐसे हमरे साथे रहा, फिर देखा दरोगा, नेता बने के बाद तोहार प्रमोशन करवाई देब। ए झुन्नी लाल जी, बस ऐसे कृपा बनाए रहे, हम तो रहबे करब साथे में तोहरे। अच्छा झुन्नी लाल जी, अब संझा होए वाली बा, तो चलत हई अब थोड़ी बजरिया से थोड़ी सब्जी वब्जी लिए के बा, मेहरारू बताए बा, जाई कुछ सामान वामान खरीद ली बजरिया से, फिर चली घरे। अरे दरोगा साहब, बजरिया चलता है तो चला, वैसे हमहू के ले चला, हमहू चली थोड़ी का चाट वाट खाए आई, बड़ा दिन होइगा बजारे ना गए टहरे। हाँ हाँ, चला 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 हो झुन्नी लाल, चला साथ में ले चलत हई। अच्छा छेदी काका, सुखा, तैयार रहे एकदम। हाँ भैया, हम तैयार है, बस बताया जैसे खींचे के होई। हाँ ठीक बा, हम देखत हई, देखत हई, जैसे आए सार, ओका सारे खींच के ही फंसा गिरा देब बा। हाँ बनवारी बेटवा, हमरे सब एकदम रेडी नहीं। का बाबा साहब, दरोगा अबहीं तक लौटा नाहीं? इतने टाइम तक तो सारे के लौट ही जाए के रहा। लेकिन बनवारी बेटवा, बतावत ना आया है यार, दुश्मनवा कवाना सार। अरे बतउबा ओके नउवा गउवा कुछ? ए छेदी काका, चुप रहा भाई, नाव गाँव बाद में बताउब, पहिले काम करा, ओकरे बाद नाव गाँव बताउब बाद में। चला ठीक बा भैया। अरे हमरा ऊपर मुआसन करवाई दीहा नेताजी, करवाई के जिंदगिया बनाई दीहा नेताजी। अरे ठीक बा, करवाई देब, चिंता ना करा, प्रमोशन तोहार करवाई देब हम। अरे बनवारी बेटवा, आवत तो बा कौनो गाड़ी हो। हाँ हाँ छेदी काका, रेडी हो जा एकदम, सुखे रेडी हो जा, शिकार आइगा। रसरी एकदम कस के पकड़ लिया जा, तुरंते फंसाई गिराई दिहा। हाँ बनवारी बेटवा, रेडी है हमरे सब, बस एकदम तू इशारा दिया, बस तुरंते गिराई दिया जाए। चले रहा हो दरोगा साहब, जल्दी जल्दी चले रहा। हाँ हाँ ठीक है। खींचा हो छेदी काका, खींचा सुखवा। अरे बड़ी भाई हो, अरे कौन सार गिराई दिहिस? ए भद्रकाली, आक्रमण, मारा सारन का, मारा, मारा हो। ले सारे, ले, ले।